आपका इंतजार था, देर लगी आने में तुम तो, शुक्र है फिर भी आए तो। कहो पुरबहा, आज तो बड़ी झकास लागत ही, चश्मा उश्मा लगाए के एकदम, और गाना बहुत टॉप के गावत ही, आइए आपका इंतजार था, हमरे इंतजार करत रहे उ। अब भागो भला भाई, तोहरे तो इंतजार करत रहन, कान कहाँ रहि जात हो। मोटकी चक्कर में वहीं बाझा रहत हो। हम यहाँ तड़फित है कि जल्दी आवे मिले, जल्दी आवे मिले, तोहार टाइमिये नाई हो, जल्दी अइबे नाई करते हो, कान कहाँ रहि जात हो। यतना तू हम्मे चाहेलू पुरबहा, हम तो नाई जानत रहन अइसन कि तू यतना हम्मे प्यार करेलू। अइसन जाने होइत त हम मोटकी के बियाहवे नाई करे होइत, मोटकी से छोड़ छाड़ दियइत। और बताओ हाल चाल का होत जात बाय? ठीक ठाक बाय? तब छोड़ काहे नाई देतो मोटकी का? चला आओ हमरे ही यहाँ रहो, मोटकी छोड़ दियो, तलाक दे दियो। छोड़ो, खतम होइ बवाल, आओ यहीं दोनों प्राणी हमरे रहा जाई, आराम से खावा पिया जाई, ना कौनो चीज के झंझट ना टेंशन, आराम से चार ठो भैंस जिया लिया जाई, बढ़िया से कमावा खावा जाई आराम से, और मोटकी चक्कर दियो छोड़। दिन भर तुहें यहर वहर दौड़ावेली, या काम नाई करी, हरदम ललकी दखिनहिया के पीछे, हरदम यनके घर के बात वनके घरे, वनके घर के बात वनके घरे, 24 घंटा चुगलखोरिये काम करेली, या काम नाई करत। ई बात तो तू एकदम सही कहियो। दिन भर ऊ गजाननवा ललकी दखिनहिया के चक्कर में पूरे गांव में खाली यनके घर के बात वनके घरे, वनके घर के बात वनके घरे चुगलखोरी करेली। मने बताओ, चार ठो भैंस लाए बाटी, वका नाई खियाई पियाई, ना टाइम पे खाना बनाई, खाली दिन भर दीदी बहिनी लोग के लगे बैठी और दिन भर चुगलखोरी करी। हम तो कचाए गए हुए गजाननवा मोटकी भैंसिया से। अबहीं देखो, खेत जोताए क आएन है, गन्ना गोड़ाए क आएन है, अब सींच दिहे है खेत, बिया छोड़े कत्ती धान गएन लइके आएन, और कुल काम करत करत दिन भर थकी जाओ, संझक जाओ तब टाइम से न खाना बनाई, न कुछ करी, और न खेते एक बूंद पानी लइके आई। इतना गर्मी में हालत खराब होइ जात है। मना कहत तो बा कि ओका छोड़ देई और तुहीं से बियाहवा कइ लेई। अरे तो यहीं खड़ा रह के बतुआबो, चलो घर में चलो, पानी वानी पियो, आराम से बैठो, आ जाए दो, मोटकी के बात ना चलाओ हरदम। हाँ चलो चला जाए, कुछ लाओ चाय पानी पी। ये बहिनी, यह तो केउ देखाते नाई बाय। कहत रहिन पुरबहा के घरा क वरिया गइन है, गइन है। अच्छा वह ललकी आवत ही, वही से पूछी। ये ललका, अरे ये बहिनी, ये ललका, हे सुनो हे। लागत है कि बड़की जिज्जी गोहरावत ही का? हाँ, वो नहीं तो हुआ। हाँ बड़की जिज्जी, आई गए, रुका, 2 मिनट, आई गए, उते बाटी। का कहत हो मोर बड़की जिज्जी, का गोहरायु है? अरे ललका बहिनी, झिनकू के बप्पा कहूँ देखे हो? आज सुबेरवा से हेरित हई और देखाए नाई परत है, कान कहाँ हईन। दखिनहिया मिली रही तो कहत रही, बड़की जिज्जी यही पुरबहा घर क ओरिया आइन है, लेकिन कहाँ गइन? तू देखियो है दखिन ललका बहिनी? ये मोर बड़की जिज्जी, हम आवत रहन त यही वरिया आइन है। देखो के जाने घरम हुए पुरबहा के, पुरबहा गोहराई का। अरे त बहिनी, आज पुरबहा घर में जो ये मिल गइन, दहिजरू क पूत यनके खटिया निकरे, अन्हे भगवती माई लूट के लइके जाए, तब आज यन्हे हम बहुविधि कूटब, बहुविधि कूटब। आज यनही काव जनिहैं कि हाँ, केहू से पाला परा रहा। चाहवा पीते हो नाई का, बैठ के ताकत हो, सोचत हो, यह मोटकी भैंसिया थोड़ी न आई। अरे मोर बड़की जिज्जी, घरा में से आवाज आवत बा, कान के कहत है चाहवा पीते हो नाई, यह मोटकी भैंसिया नाई आई। अब तुही तो नाई कहत ही, लागत है बड़े जने यहीं बाटे। जिज्जी, आओ ही जंगलवा काई देखा जाए तो तब पता चले, तब एन्हे आज बतायो बड़की जिज्जी। चलो बहिनी, चलो जल्दी चलो, ही जंगलवा काई देख लियो। आज ये जो मिल गइन, यनके खटिया निकरे, इन्हें भगवती माई हेंगा के लइके जाए। आज मिल गइन तो इन्हें हम अच्छे से यनके कुटाई हम कई दियबै। आज इन्हें केहू बचाए न पाई, हमरे प्रकोप से बच नाई पइहैं। आज खाली पकड़ाए भर जाए बस ये। अब भतार काटो पुरबहक तो जौन हाल करब आज वे अपने करम के कोसिहें कि काहे इन्हें हम बैठा के चाय पियावत रहेन। पहिले चलो बहिनी, देखो जंगलवा काईं, तब इन्हें बताई। अरे मोर बड़की जिज्जी, हाथ देखा, कप में बगली बैठ के चाय पियावत ही। अरे मोर बड़की जिज्जी, बड़े जने के यही बाटे, तोहार शक एकदम सही रहा मोर बड़की जिज्जी। हाँ, तो आज इन्हें हम बहुविधि कूट दियब, यनके सारा हम मस्करी निकार देब, जौन ये लुंगड़ई करत हैं, यनके घरे, वनके घरे, पुरबहा के संघरी ये रही हैं। आज यनके हम हाथ गोड़ कुल तूर देब, दहिजरुक पूत के, यनके खटिया निकरे न, भगवती माई लूट के न लइके जाए। कहाँ हयू हो पुरबहा, निकरो बाहर मा तो, या पुरबहा, कहाँ हयू, निकरो तो। भतार काटो, निकरी जाओ इज्जत से। अउ दहिजरुक पूत, तुहूँ निकरी जाओ, बनवारी, आज तो तोहार हम करनी भरनी कुल बनाई दियबै। का चिल्लात हो बहुत ज्यादा, हैं? आ रहिन घरा तो चाय पानी पियत है तो कौन बेजाह कइ दिस, कहूँ हमें लइके भागत रहिन का? आए हो बड़े गुस्सा में, तैस देखावत हो। तू तो भतार काटो कुछ बोलव ना, नाहीं तोहार आज झोंटा उखाड़ के अब्बे तोहार हम करनी भरनी बनाई देब। तू किनारे होई जाओ। अबहीं तुहसे पहिले वनसे निपट लियाई जौन मुँहा बाएँ हैं दहिजरुक पूत के, तब बताई थे तुहूँ हम। वन्हे हाथ न लगाई, जान लिहो, नाहीं तो अब्बे तुहें ही लथेर के मारब हम, मोटका, जान लिहो। अरे मोर बड़की जिज्जी, ई तो तुहें उल्टा सीधा कहत बाटी। पकड़ी का पिछवा से, अब पकड़ के धई देती दुई चार लात, अब्बे सही होई जाती। इनका दिमकवा बहुत ज्यादा चलत बा। अब बड़े जने तुहें अस नाई चाही बने बताओ, बड़की जिज्जी एक घंटा से तुहें हियरत ही परेशान ही, अब तू आके यहाँ बैठा चाय पियत हो, मने तुहें घर के खेती बाड़ी कुछ ख्याल नहीं रहत है, तुहें देखे के नहीं चाही। आज इनके दोनों जन का हम अच्छे से बहुविध पिटाई करब, तबे इनके लोग सुधरिहैं। रोज का इनके लोग का नौटंकी, मने बताओ, भैंस गोरू और खेती बाड़ी इन्हें दहिजरुक पूत के नाई देखे क है। ये भतार काटो के घरे आए आए हो, चाय पियत है, गुलछर्रा उड़ावत बाटे। आज तोहरे लोग के हम विध से कूट दियबै, तबे हमरे जियरम जियरा होई। आज तोहरे लोग के हम इज्जत पानी कुल बनाई दियबै। लगा के देखाओ, हाथ लगा के देखाओ, अब बदिया तोर हम भतार काटी का करी थई। ते हाथ लगा के नहीं देखाई दे हम बदिया। तू अस नाई मनबू भतार काटो, तुहें लतियावे के परी, तब बताई थवा नहू के। अब बोला भतार काटो, दहिजरू के पूत, बहुत रंगरलिया मनावत हो तू। घर के कौनो काम नाई देखाए परत है। यह भतार काटो के संघरी आए के तू गुलछर्रा उड़ावत है या चाय काफी पियावत ही। भतार काटो, आज तोहरे दोनों जन का हम बहुविध पिटाई करब, बहुविध कूटब तोहरे लोग के। मारे हव जीव आजिज कई दिहे हव। और तौने कहत हव मटकी भैंसिया के तलाक दे देब। तलाक आओ, आज तोहार हम तलाक निकारित बाटी। तोहरे दोनों जन का ऊ हाल करब हम कि तोहरे दोनों जने मुँह देखावे लायक नाई रह जाबो। हाय गे मोर बड़की जिज्जी, पाई गई अपने करम भर के दोनों जने। अब बड़े जने तू यस रहे तो जानत नाई रहा तुहें। तोहरे दोनों जने तो पूरे गांव बदनाम होई गा हो। आओ भाग आओ बड़की जिज्जी, अब इनके दोनों जन के अच्छे से आज करनी बनाए दिहु, रहे दे, छोड़ दे। अरे गजाननवा, छोड़ दे, छोड़ दे गजाननवा। अब नाई आइब हम पुरबहा किहाँ दादा, छोड़ दे हम्मै। मार डारिस ई मटकी भैंसिया गजाननवा, छोड़ दे रे मटकी, छोड़ दे। अरे बहिनी, छोड़ दे दादा, आज के बाद हम अपने घरे अन्हे नाई बोलाइब। जाओ हो, आज के बाद तू हमरे घरे देखाए ना परियो। नाई हथिया दादा, मार डारी, छोड़ी नाई। अबहीं तो ई हाल करिस है, अब की जो कहूँ पकड़ पाए तो मार डारी हम्मै। ई हाथी बिधुआई गए भाई आज दादा, भाग जा जल्दी, जाओ रे, छोड़ दे बहिनी, छोड़ दे दादा हम्मै। और रंगरलिया मनाओ और भतार काटो, तोहार आज हम मंगिया के बरवा बीन लेबै, और तुहें दहिजरू के पूत, तोहरो आज हम इज्जत पानी बनाए देबै। चली आओ बड़की जिज्जी, रहाई दिया, छोड़ो, अब दोनों जने पाए गए अपने करम के फल पाए गए, छोड़ दे, जाए दियो अब। मनई हुइहैं तो अब नाई अइहैं, इनके दोनों जने मिले, भागी आओ।